और ऊ कारतूस यहीं 1851 से बनत रहा, जोने का लइके विद्रोह भय और जोने के बारे में ई सुबहा रहा कि यह कारतूस में गाय और सुअर के चर्बी लाग है। तो जहाँ जहाँ से विद्रोह के खबर आए, वह सब भाग भाग के लखनऊ पहुँचब शुरू कर दीन। और जब ई भय तो अंग्रेजन का पहली बार ई लाग कि हो सकत है उनके ऊपर हमला हो जाए। जॉन बेली का परमिशन मिली और वनही के याद में बेली गारद ई बना, तो एक गेट बना जोन रेजिडेंसी के गेट बन गए। अवध पंच मा सबका राम राम। तो अबहीं तक आप देखियो कि दिलकुशा कोठी कैसे बनी, के बनवाइस और वह का होत रहा। उ शिकारगाह रही कि जब शिकार उकार कइके लौटे नवाब साहब तो वहीं रुक के आराम करत रहे। अब जानब यह अंक में हमरे सब कि बेली गारद का होय और बेली गारद है कहाँ और के रहे बेली जिनके नाव पे वो गारद, एक बिल्डिंग खड़ी कइ दीन, एक दरवाजा बड़ा के बनाई के खड़ा कइ दीन। बेली कौन काम ऐस कइ दीन कि उनके नाव पे रेजिडेंसी में एक इमारत बनी है पूरी। तो सीताराम के यह रेजिडेंसी से वास्ता बहुतै करीब के रहा। आखिरी समय में तो वे रेजिडेंसी के किनारे तैनात रहे और ई जोन पिछवा गेटवा है बेली गारद, यही के लगे उनके टेंट लाग रहा, वहीं में वे रहत रहे सीताराम पांड़े। अब बेली गारद के ई कि रेजिडेंसी बनाइन तो नवाब आसिफुद्दौला शुरू किहिन और सादत अली खां जोन सेकंड रहे, दुई नंबर के सादत अली खां। पहिला वाला तो जोन अयोध्या में आपन बनाइन राजधानी फैजाबाद, ओका जोन एक नाव बाद में धरान, वह रहे। और ये भय सादत अली खां सेकंड, तो समझो कि उ बनी के तैयार होइ गई रेजिडेंसी, रेजिडेंट यहाँ अंग्रेज आइ के रहे लागे। लेकिन जब यह पहुँचे तो एमा पता लाग कि एक जने रहे कप्तान, कप्तान जॉन बेली। तो बेली का ई लागत रहा कि बिल्डिंग तो बड़ी अच्छी बनाई दीन, लेकिन एमा कोनो टावर वावर बनइबे नाहीं किहिन, कोनो सुरक्षा के इंतजामे नाहीं किहिन। बेली जैसे बहुत बड़ा कोनो, मतलब कप्तान तो रहबे किहा फौज में, कोनो बहुत दूर के सोच रखे वाला आदमी रहा। ओका उ बहुत चिट्ठी लिखिस और हर चिट्ठी में ई लिखे कि अगर कहियो यह पे हमला होइ गए तो सुरक्षा के कौन इंतजाम है, तो कैसे कीन जाए। तो उ सब समझे में ना आवत रहा केहू का, सब बहुत बहुत दिन तक ही चला कीन। और ओकरे बाद जॉन बेली का परमिशन मिली और वनही के याद में बेली गारद ई बना, तो एक गेट बना जोन रेजिडेंसी के गेट बन गए कि यही के ओर से रेजिडेंसी में आवे के है और कोनो रास्ता न रही और ओकरे किनारे किनारे तोप वोप लाग रही बड़ी बड़ी। तो उ सुरक्षा के पूरा इंतजाम जॉन बेली किहिन और यही मारे ई बेली गारद है। जब यह पर विद्रोहियन के 1857 में हमला भय तो जॉन बेली रहे। अच्छा, एक मजेदार बात यह है कि जोन बेली गारद है, वो बेली खुद नाई बनवाइन, बनवाइन सादत अली खां, जोन सेकंड वाले सादत अली खां रहे दूसरका, वो नहीं बनवाइन उनके याद में जॉन बेली के। तो कितना करीबी रिश्ता रहा जोन नवाब रहे उनके और अंग्रेज रेजिडेंट के, ई यहू से समझ में आवत है। जब ई विद्रोह भय रहा 1857 वाला, तो सिपाही जगह जगह से भाग के आउब शुरू किहिन और सब, काहे कि पूरी जोन ईस्ट इंडिया कंपनी के फौज रही, वह फौज में एक तिहाई सिपाही अवध के रही, तो ज़्यादा मनई भाग के अवधे आवत रही और अवध मने ओके राजधानी रही लखनऊ, तो सब यहीं आवत रहे। तो जहाँ जहाँ से विद्रोह के खबर आए, वह सब भाग भाग के लखनऊ पहुँचब शुरू कर दीन। और जब ई भय तो अंग्रेजन का पहली बार ई लाग कि हो सकत है उनके ऊपर हमला हो जाए। वह सुरक्षा के इंतजाम करे लागे, जितना जने बाहर तैनात रहे, रेजिडेंसीज बाहर अलग-अलग जगह पे, जोन ओका यूनाइटेड प्रोविंस बाद में कहे लागे, कि अवध के दूसरे इलाका से जितना अंग्रेज तैनाती रही, उनके मेहरारू, उनके लड़िके, सबका बुलाए लीन रेजिडेंसी मा। करीब 3-3.5 हजार परिवार, परिवार तो न कहो, मनई कह लो, 3,500 के करीब मनई रेजिडेंसी मा अंग्रेज आइके रुके। रेजिडेंसी तो बनि गए, लेकिन ओमा बहुत चीज बाद बाद मा जुड़ा की, कि केउ एक बिल्डिंग बनाई दीस, केउ एक गेट बनाई दीस, केउ एक जगह कुछ खड़ा कइ दीस, ई सब चलते रहा। और कोनो बिल्डिंग के साथे होत है, मनई पहिले एक कोठरी बनावत है, फिर ओमा आधा कोठरी जोड़ लेत है, फिर ओमा बाथरूम जोड़ाई जात है, फिर दुई कोठरी और बन जात, फिर ऊपर बन जात। ऐसे रेजिडेंसियो बनी। जौन नवाब बनाए रहे, शुरू किहे रहे आसफुद्दौला, और जौन सादत अली खां पूर किहिन, वस रेजिडेंसी तो ई रहिन नाई गए 1857 तक, विद्रोहवा तक। 1851 मा यह एक ठो दुई मंजिल के बिल्डिंग बनी, जोने का ट्रेजरी हाउस कहा गया। अब ट्रेजरी हाउस बनावे मा समझो 16,800 रुपया लाग, खर्चा होइ गया, ओके ब्यौरा लिखा है। वही ट्रेजरी हाउस मा जहाँ रुपया पैसा धरा जाए के रहा, जहाँ रकम रखी जाए के रही, जितना आवत रहा वसूली कई के, वही ट्रेजरी हाउस मा कारतूस बनावे के काम भय। और ऊ कारतूस यहीं 1851 से बनत रहा, जोने का लइके विद्रोह भय और जोने के बारे मा ई सुबहा रहा कि यह कारतूस मा गाय और सुअर के चर्बी लाग है और अंग्रेज चाहत हैं, काहे कि ऊ हियाँ बना रहा रेजिडेंसी मा, तो वह चाहत रहे कि कहूँ यस न होए कि अंग्रेज हमरे सबके धर्म खराब करे चाहत हैं, दोनों हिंदुअन के, मुसलमानन के, और यही मारे वह कारतूस लुकाए छिपाई के रेजिडेंसी में बनावत है। हालांकि कारतूसवा बनत रहा कलकत्ता मा, औरो कई जगह बनत रहा, लेकिन यह कारतूस पे ज्यादा शक होइ गए, जौन 1851 के ट्रेजरी हाउस में बना। अबहीं तक आप देखो बेली गारद के किस्सा कि जैसे बेली गारद का जॉन बेली जी रहे, उन्हें लागत रहा कि कोनो सुरक्षा के बहुत इंतजाम है नाय, तो यह मारे वह गार्ड वगैरह उनके रहे के ताईं इंतजाम करत रहे और वही के ताईं बेली गारद बना। अब जौन अगला एपिसोड आई, ओमा हमरे सब देखब अवध के दुर्भिक्ष के कहानी कि कैसे अकाल परा रहा अवध मा और दसियन साल तक उ चला कीन और वह अकाल से, दुर्भिक्ष से निपटे ताईं इमामबाड़ा बना। ई फैसला केकर रहा कि मनई का दुर्भिक्ष के समय काम मिला करे, पैसा मिल जाए थोड़ बहुत, ई के किहिस, इमामबाड़ा के बनवाइस? तो तबले अगोरो, राम राम।